का भैया? हाँ? अँखी उखी झपी जात, फूली आवत के तो मरत है, गिरत है। अरे यार, दारू पिए हैं। मार दे है। आए, मार दे है। कहो, का पिए मिले दारू? मजा आवत। मजा आवत दारू पिए में? ए, देखना है, मजा लेत लेत देखना है, अँखी उखी घुसुर गई बे। ये हमरे से एक आगे पैदा है, हमरे से एक आगे जाइए काने पे। कहो, कौन वाली पिए? इंग्लिश ये पिए, छोटकी पिए यार? इंग्लिश। कौन वाली? छोटा मोटा हम लोग नहीं पीते हैं। हाँ, बड़की पिए है? बड़की। ओहो, का बात है। का मिलत पिए? का मिलत हो पीछे? मजा। मजा? कौन कौन मजा मिलत है? ए, बस। मजा उनसे जिन पूछे, मजा है। अच्छा, अच्छा। महतो है, महतो से पूछे। एमा मजा बहुत बा। कौन कौन? अब फायदा, एमा फायदा पूछत है ना? हाँ, का का फायदा ई बा, जैसे जे ठेकवा खोल के बैठे हैं, 10-10 लाख रुपये दे के लाइसेंस बनवाए हैं, तो कहाँ से निकले? और जौन ठेकवा बेचत हैं, उनहु के लड़के बच्चा हैं। ए, तब? का निर्वासित ही हैं? ए, भूखो मरे लगे। भूखो मरे लगे। और जौन फैक्ट्री मालिक लगाए हैं, 10-10, 15-15 करोड़ लगाए करोड़ लगाए के। तो उनहु के कुछ मिले के चाही, और लेबर आए जौन काम करता है, उनहु के लड़के बच्चा घर बाटे। सही बात। सही है। ये रहो जी। इन्हीं से देश संभारे हैं। ए, वाह। इन्हीं से भरोसे देशवा चलते गया। पिए रहा, ये पिए रहा। हाँ। पागल है, देश नेता संभारे, ये सब संभारे। दारू बात संभारे। अरे राजू, दारुये पी के जवन पैसवा जात बा आधा टैक्सवा में, डीजीपी वही संभरी गया। ओहो हो। हाँ, अबे तोहका ई पता बा ना। अच्छा, हाँ, ये सुने रहे हैं कि जीडीपी मतलब दारू से मतलब हाँ, हाँ, हाँ। आधा ज्यादा कंट्रोल जीडीपी जवन है खाली दारू के है। इन्हीं भैया लोग के भरोसे देश चलत बा। चाहे केहू के जवन आए गर्दन काट लियो, चाहे मोबाइल चुराएंगे। हाँ? थोड़ा खर्चा बा, बहुत आगे जाइए। हाँ, ये तो है, हमर तोरे आगे निकल जाइए। हाँ, हाँ। फायदा भाई ना कोई आगे निकल जाइए। निकल जाइए। हाँ? और कहीं जिसको जल्दी थी वो चले गए। हैं? ई बतावा, बसो वसो हमन से काटे के पड़ेगा। अब पड़ोसे बाटत का है, मोहन वोहन लाल काटे। मोहन लाल तो चला गए हैं, के काटे आई? नहीं, ऊ दिक्कत ना है, दिक्कत ही सोचत है, सरवा बतावा। एकर से एक पैदाइशी नाई रही है, ये सब आज हमें से एक चोदी बिल्ली बढ़ावत है। हाँ? काली काली गुर्गी अजुए गाड़ी जटा जाम जटा जाम ये। हाँ? जवन जवन मजा लेत ना बताओ, हमसे शायद पूछत हैं, हमसे शायद का कहीं अंधे। अब मैं कहब, कहाँ करे रे? मालवस मिले करे। अब डायरेक्ट ही बोली है, रच्चा कौन हो ना है। हाँ? काका लागी, कहा थे काका अब। लास्ट सर सब खूब टांग दे। कहो। जोर से, हाँ। मालवस मिले करे। अब बतावा, सरवा हमरे शरम लग गया, से बतावा, ये सर है जवन। मालवस करे मिले। कौन मालवस करे मिले? दोरहिया वाले से करे कि आइटमवा से करे, कैसे करे मिले? लड़के बिगड़ गए ना आजकल। सर, माना सब दिन धरम एकदम खूंटी टांग दी। खूंटी टांग, सही बात है। आजकल बुढ़ापा बिगड़ गया है, नहीं तो नौजवान है। नौजवान है। जेकरे मुड़े में बार ना, रोज जान लग, आधा से ज्यादा जो ना है, रंग जमाए। एक एक बुढ़ापा है, अब टेढ़ भा है सरकारी बस है, लेकिन इस लड़ाई से पीछे ना हटता है। हाँ, काल जो है कहते हैं, अरे, रच के निहुर के झड़ुइया मार दे तूने। अब बतावा तोहका सारे बुढ़ाऊ रहन। तोहका सारे निहुर मारे, ओसी तोसी का फायदा होए? तू चाहे निहुर मारे, चाहे खड़े खड़े, तोहका ओसी का फायदा होए? हाँ? ऐसन ऐसन बुढ़ापा अबे बचा है। कहा तेन के रच के निहुर झड़ुइया मार तू, ठीक रहा। अगर एका कहे होता कि पानी मार, झाड़ू मारती होत कि हाँ भाई, चला गर्दा उड़त। गर्दा उड़त। एकर मतलब है सारे की नीयत खराब रहे बुढ़वा की। तो भैया काल खा जाए। सही है। जमाना खराब हो गया। हम ही सोची थे कि सरवा हमसी से सब ढेर सरवा जो ना, मतलब बाप, बाबू वो घूमत गए, सारे अबे तक बुढ़ाई गए, लेकिन अबे तक सेक्स वो जियत गए सारे की। हमसे खत्म हो गया, हमारे सेक्स होती तक जा रे, का कहूँ, जो हो रहा होई। ये बुढ़वन जो है, अबे तक ते ना देन। आ, तेरी की। तब भैया, कई दिन चलबे पीवाई? जवन चले, काक पन रही। अरे, अब की नया धान देख लेबे कि नहीं? अबे, 6:30 बजे के टारगेट धराए, फिर जाब मारे। हाँ, अरे दादा। पीछे। मारे? अद्धा। अद्धा, का मतलब देसी? अद्धा आमे उमे में? अरे नहीं, दारू। अच्छा, अच्छा, ये अच्छा, अच्छा। मधुसलवा? हाँ, मधुसलवा ही। छेड़िए के मुतवा अबे, ही है। अबे, ये जोन मार के आई है, नेउर सो लड़त रहा है। वो अद्धवा मारबे फिर, मतलब, छिनाई के हुआ हम जानते, वो सुना हुआ। छिनाई का हो, क्या ठेलिए पे लटकाओ, लेकिन पीस पीछे जी न हटे। ना। ये तो बोरा भर का चले, लेकिन हाँ, चदरा, चदरा पियत ना छूटे। लेकिन पिए, पीस पाछे जिन। हाँ, रच्चा ना, 1% ना पाछे हटब। गांड फाटे फाटे नवाबी न घटे। हाँ। हाँ, ई तो बा। जो रोब पहिले रहा, वो रोब अबे हुआ। हाँ, हाँ, रस्सी जर जा, लेकिन ऐसे ना जा। ना। ई तो बा। तो मतलब अब का मारे, मतलब अगर जैसे मारे हो, बस मान ले एक पगुआ ले हो, बाबा एक पगुआ है, ओमन कै जने रहे, चार जने कि पाँच जने? दो जने। दो जने में दो पगुआ मारे। सझवा का आधा में कै जने रहा? दो जने। अरे का एक बोतल में पूरा गाँव बारह भोज खानी है? नाहीं, वो पूछत रहे। इनका नाहीं ढेर बाटे ना चेला इनका। हाँ, तो चेला है ढेर, का अंगुरी गोर चाटे धले सब पूर पर गया, एक बोतल पूरा गाँव में टपक गया है। नहीं, उनका हल्के में नहीं ले, जय बिहार उनके तई दोस्त हैं, वो सब एक से एक हैं। अगर ये जानते हैं, गलती से अगर वो दिन देखे इनका, ये लड़ा रहे हैं। कैसी लड़ा रहे हैं? ये गाड़ी लड़ाए रहे हैं। हाँ। इनका ढेर जौन है, गेम्बुलो सब जौन है, सब जान है कि एक से एक गोंडा है इनके लेके। लेकिन वो जानते हैं, चार छह मनई गोलियान रहे, इनका देखेन कि जौन है, ये गाड़ी लड़ाए हैं, तो उन्हें लहास ले जात रहे। सोचेन अगर इनकरे पीछे जाओ तो हमारे से एक लहास जाए। ए भैया, गलती से उन्होंने कहे, ले चला बराहीपुर, पहले इनका छोड़ दे, इनकरे हालात पे। समझा? तेसा तेसा दोस्त है। तो टूट गए रहे, बना रहे हैं? लड़ा रहे, टूट गए रहे, बना रहे हैं? ये बना रहे हैं तो नाटक है, जानते हैं, ये इसका। हाँ। ये गोड़वा नाहीं था, मतलब। जान के रहे हैं। हाँ, ये गोड़वा नाहीं था, मतलब। उन्होंने कहे, वो देखा तो रहे, 10 जने बाटे, सोचत हैं कि भाई, अगर ऐसा ना बताओ, कचर दे, ये ना, मैं बहुत मार गया। कचर दे, गाड़ी गोबर खाई दे। उन्हें की देर को मारा जाना, दे भी कलांगी मारा है। ई सब बात भैया, ऐसे ऐसे मनई है। पिया तू जाना। पिए दिल खोल पिए। कहन विस्की में विष्णु बसे, रम में बसे राम, जिन में बसी जानकी, ठर्र में हनुमान। हमसे ठर्र वाला है, तू तो यार विस्की वाला, रम वाले है।